राम राम भैया। अबकी बहुत दिन बाद भेंट भय, काहे कि हम बिचवा में चला गए रहेन। एक दाईं हमें लाग कि कौनो ओर, जौने ओर जंगल उंगल होए, पहाड़ होए, नदी होए, झरना होए, वही ओर जाए के कुछ दिन देखे के चाही, कुछ दिन वहीं रहे, तो मनई के कुछ अकिल ठिकाने आवे। काहे कि ये सब जंगल होए दिल्लियो, और यहाँ खाली है ईंट गारा क जंगल, मनइये मनई देखात हैं, कोनो जीव ओमा देखात नाहीं। मतलब लागत है कि केउ कैसो जियत बाय, सांस लेत बाय, खाना खाए लेत बाय, ओकरे अलावा कोनो जिंदगी हइये नाहीं। तो हम चला गएन बाहर, अब लौट के आइब जब जब बीचे में, तब हम आपसे बात कइ लेब, काहे कि अब बाकी वहीं हमार कुछ समय रहे के मन है, और वहीं रहब जंगले में, पहाड़े में। तो अबहीं ई बतिया भय कि हम एक दिन बतियात रहेन तो पता लग कि जौन ब्रह्मचारी जी रहे, वह एक ठू स्कूल में मास्टर रहे, वो तो हम पहलुआ बताए रहेन आपका। तो वह कहेन कि अब हम जितना जने हैं नेता, वन्हें सिखाइब, वन्हें पढ़ाइब। वो एक बड़का स्कूल खोलिन और कहेन जौन नेतवन के सबसे बड़ी समस्या ई है कि वह स्कूलवा में काहे नाहीं अउते, काहे कि वह चाहत हैं कि केउ उन्हें जात स्कूले देख ही न लिए। मतलब वो चोरी चोरी जाएं स्कूल में, चोरी चोरी मास्टर पढ़ाई दें, उतने पढ़ लें, वही में उनके काम चल जाए। तो ब्रह्मचारी जौन पहिला ज्ञान दिहिन नेतवन का कि कहिन पहिले गणित सीखो, और गणित में का सीखो? जोड़ घटाना, गुणा भाग उतना नहीं, जोड़ घटाना बहुत जोर दिहे रहे। और कहिन एक चीज तो बिल्कुल ओकरे ओर देखबो न किहो, ओके नाव है दशमलव। कहे लोकतंत्र जौन होत है, उ सीधे सीधे गिनती में चलत है, ओमा दशमलव नाहीं लागत। कबो आज तक सुनेउ कि केहू 4.5 वोट से जीत गए कि 4 लाख दशमलव 50 हजार वोट से जीत गए? दशमलव वशमलव में न मनई वोट डारे, न जीते, न हारे। जौन पार्लियामेंट वार्लियामेंट में होत है, वहू में कोनो दशमलव नाहीं होत कि 170 वोट उनके परा, 172 उनके परा, 170 वाले हारि गए। तो दशमलव हटाइ द्यो। अब राहुल गांधी अड़ि गए, कहिन दशमलव तो हम सीखे ही, हम तो ओका जानित है, हम इस्तेमाल करब। बाकी सब लाख समझाइस, ब्रह्मचारी और समझाइन कि दशमलव छोड़ देव महाराज, लोकतंत्र में दशमलव नाहीं होत। वह मनबे न के। अब वह आइ के देखो, जब नरेंद्र मोदी आपन चुनाव प्रचरवा का, तो कहेन हमार 56 इंच के छाती है, ओमा दशमलव नाहीं लाग रहा। राहुल गांधी गए एक जगह भाषण दीन, कहिन हम ओका 5.6 इंच कहि देब। अब वो दशमलव लगाइन, केहू समझे में नाहीं आए, तो वह दशमलव के कोनो फायदा वायदा है नाहीं। ई लोकतंत्र होए, जौन बात सीधे कही जाए, वह सीधे समझ में आवत है। जे तनी तीन पाँच ज्यादा करे के कोशिश करत है, ओकर केहू सुनवाई है नाहीं। तो अगर लोकतंत्र में रहे के है, तो सीधे बात करे सीखे के परी, दूसरेउ का सीखे के परी और हमरेउ सबका सीखे के परी कि जौन कहे के सीधे कहो, मुँहे पे कहो। ओका पीठ पीछे और ई डेराए ओराए के और बैठा है कोना में दुबक के कि हमरो नंबर आई, कबो हमार मौका आई। कोनो मौका ओका ना आई, आजै मौका है, बोल देओ और दशमलव छोड़ो, सीधे सीधे बात करो। तो ये हफ्ता इतने भैया, अगले हफ्ता फिर भेंट होई, तब तक खातिर राम राम।